सकल सूरत देख कर हम लोभाई गयन, लेकिन काउ कही, अब फंसी गयन जब जाल मा, तो निकरत के हमें बनत नाई है। आय, न केहू सहारा रहिन। अरे माई हमार जानत रहिन, तो उन्हें तो एक जबान कहे के चाही कि या बच्चा बरत अंगारी मा ना कूदव। मने हाँ, अब इहे देख लियो, देख लियो, जब से आयन है यही घर मा बियाह कई के, दिनौ रात वह ड्यूटी करती है, दिनौ रात वह ड्यूटी करती है। वह सौतिन के एक बिटिया ही, वही केर मुँह निहारत है। हमरी बिटिया केर तनको ध्यान नाई दियत है कि बिटिया खाई है कि भूखे रही। ए माई, माई बप्पा के तू हाल नाई जानत हियो, वह जौन ही नाई, छोट बड़की अम्मा केर बिटिया, वनही केर लावत है चाट, समोसा, फुलकी, अंडा, सब कुछ बनवाई के वही चौराहा पर के लावत है और दे दियत है, वह खाई लियत ही, लेकिन तनिको नाई हमरी हाथा पर धरत ही कि हमरी हाथा पर तनिक भर धई दिए, ऐसे छटपटाई के रही जाइत है। जब बप्पा केर तू पूरी बात जानत रही मम्मी, तब काहे खातिर बियाह किहू रहा बप्पा से? नाई करे लायक के रहा, बप्पा अकेले रहते, बड़की माई तो मर गईन, हैं? बिटिया छोड़ गईन रहा, वह बिटिया देख के आपन जिंदगी काट लेते। लेकिन देख ले रिंकिया, देख ले, अब की बार अगर तुअर बाप यह लेखा काम करी, तो हम वह बिटिया के जहर दई के और चाहे कुआं मा कुदवाई के मार ढारब। बचाइब नाई वन्हे कि बचाई दियब, भतारी काटब। महतारी मरी गई, लेकिन हमरी मुड़े पर छोड़ गई है आपन बिटिया तांडव करे खातिर। गिन गिन दिनवा कटत नइखे, गिन गिन दिनवा कटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे। गिन गिन दिनवा कटत नइखे, गिन गिन दिनवा कटत नइखे, मने बापा के नौकरी छुटत नइखे, मने बापा के नौकरी छुटत नइखे। अरे गिन गिन दिनवा कटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे। चाहे दुख हुए, चाहे सुख हुए, चाहे हंसी मन से रही, चाहे दुखी मन से रही, लेकिन दहिजरी क पूत वही खटिया पा दिन भर परा रहती है। एक जबान नाई पूछती है कि या मोटकी, तहूँ के कुछ भई है कि नाई भई है, बताओ। अरे तो का करबू माई, वही बिटिया के सुख दुख में शामिल होती है, तोहार कौन हाल खबर पता ले है, कौन जरूरी है? या माई, माई हो। का हुआ रे भतार काटी केर बिटिया, का हुआ चर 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 करत हिस, आय? बताओ। हे माई, हमरी बहुत कस के भूख लागी है, खनवा होई गए हो तो दई देव, हमहू खाई लेई। भतार काटव, महतारी तो मर गई, लेकिन तुहका छोड़ गई है, छोड़ गई है हमरी मुड़े पर तांडव करे खातिर। इहो नहीं कहिस कि लाओ जाई तहन तब अपन बिटियावा समेटे जाई, छोड़ गई है दुनियावा मा कि आई कर वही सौतेली महतारी के मुड़े तांडव किहाओ। हे माई, जतना ले तू कहत हिउ, वतना ले हम काम करी तहन, जवन ले तू कहत हिउ, तवन ले हम करी तहन, तब काहे ऐसन कहत हिउ माई? तू रिंकी के इतना इतना खाना दिहु है, हमें काहे नहीं देत हिउ माई? अच्छा, आप बैठाओ, दुनिया के भाषण ना सुनाओ, समझे? खाए ले, खाए के जा चली जाए, एक बोझ घास काट के ले आओ, दे दे, गइये पूरी खाए लिए, समझे? अरे, ई तो पूरी रोटिया जरी जरी है। रिंकिया के इतनी बढ़िया खाना दिहिन है, और हमें पूरी जरी रोटी दिहिन है। देख माई, इतना इतना तू हमसे काम करवावत हियो, ई जरी जरी रोटी दिहियो है खाए खातिर, हम नाई खाबे। आज बप्पा अइहैं जब अपने ड्यूटी पा के, तो हम पूरी बात कर बयान दे देबे कि बप्पा माई हमरे यही लेखा काम करत ही साथे में। हैं? बताओ हमें, हम इतनी इतनी काम करी तहन, हमें यह जरी जरी रोटी दे दिहियो है, वह तरकरिया नहीं दिहियो है, सूखा रोटी थमाई दिहियो है, हम नाई खाबे, ले जाओ अपन खाना। मने बतावा, हम भूखन पियासन मर जाबे कि जिंदा रहबे, हैं? जब देखो जब सिवाने में हम घास काटत रही, हम लिहे हंसिया, लेकिन तनिको भर सोचत नाई हो। आज हमार महतारी होत तो हमें नाई सोचत, जौने लेखा तू हमार करत हो, हैं? बाबू भैया तोहरे ही वचन बताओ, अरे आपन माई होती तो नाई सोचती, हैं? बताओ हमें। अरे भतार काटव केर बिटिया, दइ दिहन है, खाइ लियो, नहीं तो वहउ नाहीं नसीब होई, समझियो? आओ, खाइ लियो, अपन जाइ के घसिया काट लो, नहीं तो अब पकड़ के चुरकिया हम तोहार नचाइ देब यही अंगनवा मा, एतना जान लिहो। देख लियो बाबू भैया, सौतेली महतारी तो सौतेलिया ही होती है, कहूँ आपन माई होइ जइहैं? आय, आपन माई रहिहैं तो दुख सुख मा शामिल होइ जइहैं, लेकिन सौतेली महतारी दुख सुख मा शामिल नाई होइहैं। वह नट्टी पर चढ़ के काम लीहैं, ना काम करा तो झाड़ुआ झाड़ू मरिहैं, बकसत नाई हिन कि बकस दिए। लेकिन देख लियो माई, हमरा एक बात है, तू हमें एतनी सजा दियत हियो, एतनी सजा दियत हियो, कहियो ऐसन दिन आइ जाई कि हम कुआं मा कूद के आपन जान दइ दियब, समझियो? बचब नाई, जवन तू चाहत हियो, तोहार खुशी पूरा कइ दियब। ठीक है, लियो आपन खाना खाइ लियो, हम जाइत हन घास काटे। ए मम्मी, मम्मी, तू ऐसन काहे करत हियो? आय चुरकहिया के साथे? मने ई बताओ, चुरकहिया के मम्मी नाई ही, तब वहू के हमें जैसे खनवा दीही रहा, वैसे खनवा दइ देतियो। मने देखो, ई सात परत के जरी है रोटिया, कैसे उ खाई बेचारी? ओकर मम्मी होत तो नाई देत नीक नीक खाना बनाई के। देख रिंकी, चुपाई मारे रहो, नहीं तब यह बरतई चैलवा तोरे मुँहा मा हम खोस देबै, समझे? खाए क होय तो खा, और नहीं जा यहाँ से उठ के चली जा। बहुत ही आई ही तरफदारी करे। और हाँ सुन ले, बाल्टिया मा पनिया भरा है, जाए के नहाए ले, और बरवा झार दियई, तनी सुन्नर चिक्कन लागे लाग। देख चुरकहिया कैसन सुन्नर चिक्कन लागत ही, और तै तब वही दिन भर मा धूरी माटी में, धूरी माटी में रहि जात ही। ई नाई कहबे कि हमहू सुन्नर चिक्कन से रही, हमहू देखे मा नीक लागी। देख ले रिंकिया, लाई के पूरा मेकअप के सामान धइ दिहन है, समझे? बार झार ले और लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर लगाए के तैयार होइ जा, तब जाए के बाहरे निकरे, नहीं तो मार देब गोड़हरी टूट जाई। एतना तै सोच राखे। देख लियो मम्मी, ऐसन ही हमार बरवा जटियान है कि तनको छोड़ाए पर छूटत नाई है। हम नाई झारब और हाँ, नहीं तो हम कचवाए दिया कही एकदम से। जब कही थन कि हम बार नाई झारब, हम लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर नाई लगाइब, तब मार मार के हमें लगवावत ही। ई नाई कहत ही कि चुरकहिया के चिक्कन मुक्कन कइ देई। देख ले रिंकिया, तोका पैदा किहन है, तो दर्द है। रिंकिया के हम अपने भुअड़ी से पैदा नाई किहन है, तो चाहे भतार काटी पहिरे और चाहे मरि जाए, हमसे वसे मतलब नाई है कि मतलब रहे। हे माई, हमरा बरवा तनी झार दियो, दुई चोटी है तो एक चोटी कइ दियो माई, हमार बरवा झार दियो। फिर आई गे रे दहिजरी पुतवा के ननियवा, कहेन रहा तोका कि घरा में ना आवा कर, तोका हम देखित हन त पूरा खुनवा हमरी देहिया महकी सुखाई जाती है, लेकिन तै मानत नाई हिस, घर में आई के पहुँच जाते हिस। नाई गई बहिरवा भाग के, जा वहीं बैठ जा, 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 जा भाग। अबे कौनो काम लागी त बलाइब, जा यहाँ से। हे माई, तू ऐसन काहे हमरी सथवा व्यवहार करत हियो? रिंकी का तू एतना महात मानत हियो? हम जैसे घर में आई जाइत हन, हमें कुकरे लेखा भगाई देत ही, त हम जाइत हन यही लगिए कुआं में कूद के अपन जान दे देब, अपने माई के लगे हमहू पहुँच जाबे, तब हमें नाई केहू दुख देई। अरे चुरकहिया, तै रुआवत काहे हस रे? आय? काहे तै एतना आस गिरावत है? तोरे माई का याद आवत है? अरे याद ना करो बच्चा, देखो तू कही रहा कि बप्पा हमें खरती महतारी ले आओ, महतारी ले आओ, लेकिन हम तुहें महतारी के नाई सोचन, लाई के तुहें हम महतारी दे दिहन है, तब अब तू काहे रुआवत हियो? हे रिंकी के बप्पा, सुनौ, सुनौ हमार बतिया सुनौ। कहेन कि जाओ नहाए लियाओ, ओकरे बाद में लाओ कुल झार बांध दिया, तुहूँ चिक्कन होइ जाओ। जैसे रिंकिया देखो कितना बढ़िया से मेकअप करत ही, वैसे तुहूँ कइ लियो। यही खतिया रुआवत ही। बताओ, यहमें हमार कवन गलती है? देखा रिंकी के बप्पा, यनसे हम कहेन कि नाई है, जाओ नहाए लियाओ, ओकरे बाद में तुहूँ मेकअप कइ लिया, तब बहरी निकर के जाओ खेले। लेकिन नाई सुनत ही, यही खती बैठ के बोलुक्का चुआवत ही। आय, यहमें हमार कवन गलती है? हिया आवो तू हमरे लगे, हिया आवो चुरकाही। काहे तू एतना आस गिरावत हो? हमार तो करेजा फाटत है। असुइया बंद कराओ बच्चा, बहुत रोवत हियो, बहुत दुख होत है। ऐसे तोहार महतारी रही, जब कौनो ओके दुख तकलीफ होइ जात रहा, तो बिलिख बिलिख के रोते रहि जात रही। चुपाई नाई मारत रही कि चुपाई मार लिया। तो चुपाई मार लियो बच्चा, चुपाई मार लियो। बप्पा देख लियो, हम यही घर मा अब नाई रहब, काहे कि सौतेली महतारी हुए, हमार महतारी नाई हुए। जब से यही घर मा आई है, बहिरे, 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 बहिरे हमसे घास कटवावत ही, चौका बर्तन करवावत ही। जब खाना दिए को होते है तो हमें जरी जरी रोटी दे दियत ही, वो पहे ननवा नाई दियत ही बप्पा, कि नून दे दिए, खाली सूखा रोटी पकड़ा दियत ही। आज 3 दिन होइ गए बप्पा, हम खाना नाई खायन है। अब हम नाई रहब, धुआँ उड़ावत हियो। मने जेतना अपने बिटियावा का मानित जानित हन, वतने तुहैं मानित जानित हन, लेकिन तू बहुत भारी अकलंक लगाए दिहु बच्चा, बहुत भारी। अरे ऐसा ना करो बच्चा, कम से कम हमहू के रहै दियो गौवा जवरवा मा, काहे अकलंक लगावत हियो? देख लियो बप्पा, जब तू सामने हो, तब उहै माई मीठ मीठ बोलत ही, केहू से उनके बाती मा पिघल जाओ, बहुत दुख दियत हिन। अगर तोहरे विश्वास न होए, तो रिंकी से पूछ लियो। कलिया हमहू रिंकी पर बैठ कर खात रहन, रिंकी का दाल भात, तरकारी, बरिया, पकौड़ी, फुलौरी, कचौड़ी दीहिन है। हमें जरी जरी रोटिया सात परत के जरी रहा, वही रोटी थमाए दीहिन है। हम खाना छोड़ कर चली गयन है। बतावा रिंकी, ए रिंकी, बताओ आखिर हमरे सथवा माई कैसन करत ही? हैं? तुहैं तो देखइबे होई कि काउ तू देखत हियो? या चुरकाही, वहने हम काउ कही? अब हम कुछो बोलब तो हमार माई हमही के मारे लगिहैं दादा। हम कुछो नाहीं बोलब, हम यही नाते चुप्पी मारेन है, मुँह मा ताला लगाएन है, हम एक जबान नाहीं बोलब। बताओ रे रिंकिया, बताओ, कवन सही बात है? हैं? आज इनका हम पकड़ के पट्टा उखाड़ लियाई, चाहे ये मटकना रहबे करिहैं और चाहे हमरी घर छोड़ के जाबे करिहैं। अब हमें नाई बर्दाश्त है। बताओ मने, ओकर महतारी नाई रही, रोई रोई के उ जल भरत रही। हम कहन कि चलो नाई है दूसर बियाह कइ लेबे, तब उ तो महतारी के सुख देई। लेकिन जैसे कहा है कि मइभा महतारी त मइभा महतारी हुअत ही। अगर जो कहूँ हमार बिटिया कुआं मा कूद के जान दइ दिहिस, त यन्है मटकनौ का हम घर मा बहकी बहिरे निकार दियब। हम्मे कौनो जरूरी नाई है, मेहरारू के सुख नाई चाही, समझी हैं? लेकिन नहीं बप्पा, देखो, इतना जल्दी, इतना जल्दी माई के न भुलवाई दिहो। हम जाइत हन, अब हम हियरा नाई पइबो बप्पा, हियरा नाई पइबो। हम जाए दियो, हमरे पिछवा नाई आयो बप्पा। अइबो त तुहू रोइबो, परेशान होबो, त हमरे पीछे नाई आयो बप्पा। नहीं रिंकी, ऐसन गलत कदम न उठाओ बच्चा। कब्बो नाई, कब्बो नाई कहित हन कि कब्बो तू सपना में नाई पइबू। जैसे अपने रिंकिया का मानित हन, वैसे तुहू केर मानब मुहाबे। अब नाई करब, हैं? मान जाओ बच्चा। का मान जाई माई, का मान जाई? आज इतना दिन ले होई गए, कब्बो नाई कहियो कि जैसे हमरी बिटियावा लगा बैठी है, वैसे वहू केर बलाई यही लगा बैठाई यही। अब हिन एक बोझा घास काट के लायन है, घर में आयन है, कुकरे लेखा तू हमें दुरियाई है, तो भला हमार माई होई जाबो? कब्बो नाई होबो। हम अपने माई के लगे जाइत हन, तू हमें ना तो कब्बो याद किहो और ना याद करबो। बप्पा हमारी हैं, तो मनही कब्बो याद करिहे, तो मनही के सपना अपना देखाई देबे, नहीं तो कौनो बात ही नाई है। हम जाइत हन, बप्पा हमरी पीछे ना आयु। हे रिंकी, हे रिंकी, अरे मान जा बच्चा, ना जा छोड़ के, दे दे हथवा, दे दे, दे दे बच्चा, निकर आओ पूत, निकर आओ हमार हिरवा। तोहरे बगैर हम जिंदगिया जियत रहेन, केकरे सहारे पर हम जिंदगिया जीबे? जब तोहार नाई होई मोटकी त हमार होई। निकर आओ बच्चा। बप्पा देख लियो, अब हम्मे जिंदगी जिए के कौनो शौक नाई है। हम अपने महतारी लगे जाइत हन। सौतेली महतारी यही चाहत रही कि कुआं मा कूद के आपन जान दे देई, त हम दे दिहन। अरे सौतेली महतारी त सौतेली होत ही, आपन माई होई जइहैं, हैं? आपन माई नाई होइहैं। केतना हम उनके सथवा नेकी करब, त वह हमें गड्ढवा मा गिरइहैं, उबरे नाई दीहैं बप्पा, उबरे नाई दीहैं। तू आपन करेजवा मजबूत कइ लिहो बप्पा, कब्बो फिर कौनो जिंदगी मा हमार माई तुहैं जब मिलिहैं, तब हम तोहरे लग तक आइब। ठीक है बप्पा, अब हम्मे जाए दियो, ना बचाओ। ए दादी, तुहू सुन लियो। का हमार बच्चा, का तू सुनावा चाहत हो दादा? हमार तो करेजवा निकरा जाती है, जैसे लागत है कि तोहरे संघरिया सथवा मा हमहू चली जाब, यही मेरवा का होत है। नहीं दाई, देखो, दिल मजबूत करो, करेजा पाथर करो, समझियो? ओकरे बाद मा आपन वही जौन रिंकिया नाई ही, वही के लइके चुम्यो, चाट्यो, नाच्यो, गायो, हंस्यो, बोल्यो। अरे हम होई तो मैभा महतारी के बिटिया होई, हमार महतारी रही तो मर गई, तो मैभा महतारी आई गई घर में, तब भला सुख चैन से रहाई जाई। अब हम तोहरे सबसे हाथ जोड़ित हन, गोड़ धरित हन, जवन गलती भई होई, तवन माफ किहो। और माई तुहू कनवा खोल के सुन लियो, जवन गलती किहे होबे, तवने का हमें माफी दे दिहो कि भगवान के घर आ जाई तो हमरो घर मिल जाई वहीं। ऐसा ना हुए कि दर दर कई ठोकर खाई। देख लियो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लियो, आखिर इनके साथे हम कवन ऐसन गुनाही किहन है? आज यह हम इतना कारोबार सिखाए दिहन है, कल गरीब बियाह शादी करे लायक के होई गई हैं, जब अपने घर मा जइहैं तब कौनो गुण ढंग मालूमे ना रही, काव कइले हैं। आखिर महतारी त महतारिये होती है ना, हैं? लेकिन तनिका भर सोचत नाई है कि तनिका सोच लिहे होए। देखो, देखो कैसे कुआं मा कूद गई, हैं? हमरे ऊपर अब जस लगाई के। लेकिन नाई, चलो कौनो बात नाई है, जब वही करम कइ लिहिन, कम से कम पीछे तो छूट गए। हमहू एक ठो जन्म दिहन है, पैदा किहन है, तो बताओ आखिर हमरा बिटियावा नाई यही लेखा काम कइ जाए, अगवा रहिया देखाए दिहैं, तब पछवा नाई करी हमार बिटियावा? करबे करी। हाँ भौजी हमार, काकी हमार, हमरे बप्पा के बियही, यही तो तू चाहत रहिउ, यही चाहत रहिउ। अब करेजवा जुड़ाई गए, हमार नतिनिया चली गई, अब करेजवा तोहार ठंड होई गवा, भतारी काटो। चली जाओ यही लागे हमरी घर मा महकी, तुहें रहै के जरूरत नाई है। पहुँचते ओकरे महतारी के खायु, ओकरे बाद में हमरे बुढ़वा के खायु। अब की का नतिनिया खाई लिहो, भतारी काटो। जब से आई है तोहार गोड़ी नीक नाई है, और तुहें यह घर मा एक पल एक मिनट का नाई रहै के है कि एक पल एक मिनट का रही जाओ, समझियो? हाँ माई, तू बहुत बढ़िया कहत हिउ। पकड़ के टेंगरिया और घर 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 घिर्राई के ले जाओ, वही दुअरवा पर कई आओ, जाए जहाँ जाए के हुए। मने बताओ, हमरे करेजा के टुकड़ा हम्मे छोड़ के चली गई, आय? अइयन है हम लइका का करबै? दिया देखाइब, आरती उतारब, कौनो जरूरी नाई है मोटकना कि कौनो जरूरी होए। ले जा वहीं अपने बिटिया का लइके चुम्मे चाटे, हमें कौनो जरूरी नाई है, हमें नाई चाही तुअर बिटिया, समझे? देख लियो बाबू भैया, मैं भा महतारी के फुल कॉमेडी किहिन है, दुई बिटिया मिलके, लेकिन कॉमेडी अच्छा लाग होई तो कमेंट में जरूर बताए, लाइक सब्सक्राइब करे खातिर ना भूलो।